चला, इहे काट लेई, कवर देई, ओकरे बाद तू खाए के निकला जल्दी से। जब देखा तब तू आजकल ना बहुत बिगड़ गया है। हमहिन बिगड़े गए है। तू 10 बजे पनवे जाता हूँ तब ना है। 6 बजे मनई बार देता, 8 बजे खाना मिल जाता। तो 8-10 बजे छुल तेल दे दे तू। या देखा, बड़की माई आई गई। जब देखा तबे पहुँचिन रहत हिन। अरे बहनी, मांगत है, तेमा कौन बड़की माई, छोटकी माई नहीं रहत है। और जवन लई गए रहू भाई, कहाँ देहे हऊ? काहे नाई देहे है? जब देखा तब पहुँची रहबू, और ओकरे बाद रची कौनो बात होए, झगड़ा कइ लेबू लड़कन बिदा। ई ना, तो एक कंछुल मांगे यार, तू तो दुइ कंछुल चीनी लई गरू, नूनवा लई गरू, उ तो देबे नाई करू। तो तोहू लई गरू एक कटोरी अटवा, कहाँ देहे रहू? अबे वही दिन में लड़कन से लड़ाई होई गवा, तब कहत रहिन अब नहीं अउबू। जबरदस्ती बतिया, तू दिहे रहे तब कहबू नाई दिहे है। हाँ, कहाँ देहे रहू? अच्छा। हाँ, अच्छा, अच्छा। मंगती ना है, पड़ोसी की होत है। अच्छा, दा, हमरे घर आई हैं दू जनी, बनावे के बाटे, दोपहर हो तो तोहरे घर आई हैं, रोज चार जने तोहरे हियाँ आई रहते हैं, तो ठीक है ले है क्या हम? तो दा, हमहू काम चला देता, हर केहू आ जाए ना। रोज लेन देन तूफाने रहत हूँ। पहुँची रहत हिन रोज मांगे बिना, देखा, और झगड़ा करी वैसे। तो देत हो तो पहुँची रहत हिन। लड़ी रहत हूँ। देबू कि ना देबू? एक तो मंगता वहीन, ऊपर चिल्लाता वहीन। अरे तो देब तहार हम सजमक दे देब, बाहे मंगाई दे। जा हाँ, और पड़ोसन से मांग ला, हम त ना दे पउबे। तोहे जब देखा तब तोहरे घटई रहत है एक चीज। बढ़िया, उन कबहु नून दे दे, कबहु मरचा दे दे। एक कंछुल नावे भरे के दे दे तब। कहत ही हमरे तेलवा ही नाई ने, अब ये आलू कौरे जात ही, ही भरे के बाद चुकी गवा। बताया अरे जिन। हमर रच के कमाई ने आऊ। काहे कमाई ने आई ना, नगद होए तब? तोहे दे दे, हम खाबे न करी। तू रच के कमाई खाऊ, हमरे मेहमान आई हैं, दू मिली लियाए के। तोहरे मेहमान ठीक है ले है, जब देखा तब लुलुआ तक चली जाऊ। मनई अपना नाई खातन, दूसरे खियातन, तू तो जवन जा भेज दे मेहमाने तोहरे, यहीं हमहिन पानी पिया दे, तोहरे नाई आटा ताता। हम अपन बेइज्जती कराई तोहरे किहाँ भेज अरे के। एक झुलनिया कमई लटकाए हो तू, चीनी मंगाए ले हो तू। ई कुल का तू देखत हऊ? हाँ, 10-10 तोला के मंगलसूत्र पहिने हैं, चीनी के पैसे ही नाई ने एक दिन घट गया तो इतना बड़ा ताना तू देत हऊ। न देबू तो हम जात है। हाँ, तो जा तू कहाँ? ना आइबे, हम ना दे पउबे। रोज रोज देखत है, बता जिन काल पे रहा है। हे आदर्श जाता भैया, गाड़ी से तो ले है, उतना हम पैसा देत है। कैसन आदर्श चला जाई ही? आइए जाए, इनकर गोड़वा ना तोड़ देई मार के। आदर्श। भैया जा, इनके कहे हम जिन रहा है, ऐसे आदर्श सब हम बांटा है क्या? तू हमरे मन से दुख बहकायन रहत हूँ। उ बेचारा कुछ बोलबे नहीं करते। कहीं हे आदर्श, चल देवाई, देवाई दे, आदर्श है फार्मवा भर दे। उ बेचारा खात ना, लेकिन खियावे जानत है, तोहरे के नहीं ना आइबे पहले चढ़ाई दे, जौने बेचारा जाए। मनसेधू क हमरे तोहन तो बिगड़ाए ना हो। बिगाड़े है, ए भैया, चला जा ले है, हम चला जाए क्या? ए तलुआ, ये भर दे मुँह, हम वहाँ चला जाए क्या? अब हम कहे हो इतना जाता है। अब पचफोरन मंगाए है, कहा जिन ताका, ये ऐसे बटबे की हिन, दूसरों को न जाए दे ही, अपना देते ही नहीं, बतावा। अबे तुम्हें भेजत रहे बजारे तो कहत ह घाम लागता। सोचे के चाहे ना, आज नवई खाई, दूसरे के खियाई दे, मेहमान आई हैं। तोहूँ सोचे चाहे ना, पहले मंगाए के रखे रही, आवत हन त। आदर्श, तू जा भैया, ले आवा जा ना। कैसे चला जाई ही है? जाए दे, देखाई तबे नहीं। तो कह तो चला जाई। इही सब है ना, जबनिया रेत ही देव तोहार बोले जाता है, तू चुपचाप बैठा नहीं रहवा तो से। बड़ा आयन है। जा आदर्श लेहे आवा भैया, मार बहुत बेइज्जती हो जाए। चला जा, जाना, इनके मुँहे जिन लागा, या ऐसे दूसरे के देख के जरत के रहा। आई जाओ बा? नहीं बताऊ। के आई बा? दू ठे रिश्तेदार आई हैं, एक हमार छोटकी बहिनिया आई बाटे। कहतू तू चला जाई। अब त चला ही जाबा, सड़ुआइन आइब ना। छिनराहु नहीं ते। कह देबू त लेहे आई, मेहमान हैं। हाँ, बहिनिया आई गई, अब त जान गए है। देखा भैया, कितना जबरदस्ती बतियात है, देख पानी पिया वाली बात रे, हम कह लेहे आई। एक काम करता हला, आलूआ कौर नहीं उतना ला। कौर नहीं आलूआ। हाँ, आलूआ कौर नहीं उतन। 10 बजे अब चीरे तहु, चीरे मन नहीं आए, आलूआ ए भैया, इनकर कहा जिन करा, तू जा लेके आवा जाना, हमारी ए, चला जाए, इनकर गोड़वा ना काट ले कहू। कैसे तू गोड़वा काट लेबू? आजकल मनसेधू है, नाक दिखाई दे, मेहरारू घरे में अपने मनसेधू के बटोरे रहबू, बोलाऊ बेहर भगही ओहर। हमार मनसेधू आ लायक होत ना, त का कहित? मनसेधू हमार घरे होते ना, तोहरे लगे अउबे न करित हम। हाँ। उ त कामे रही, तू नल्ला एस बैठा रहा है, मेहरारू के नून लियावा, तेल लियावा। अरे देवर हन कह दिया, का होई के केस जरूर ठोकत तो देवर थबई के हन, जा हो देवर, जा सड़ुआइनी तेल लगावा आई हन, जा। जाई ले आई। जरत रहा थी देख के हाल। जात है, खाली पनिये पिया के बाद रिश्तेदार है यहाँ, दो पैकेट बिस्कुट ही ले आई। जा भैया, इनके चक्कर में रहबा त हमार बेइज्जती हो अब तू हिला तो तोहे घरे में लेब ना। तू ना हमरे दोनों जने में फूट डालत हू। तू तोहरे जैसे मेहरारू घरे में रही, फूट होइन जाए। अब तई बड़ी नगद है का? हम तो नगद पटबे अब बोला लिया तो अपने भतरा के ना, जाए लेके आवे। भतरा मारिए होते, मंगाई लिए होई। जब से कच कच करत हूँ, रिश्तेदारिये तोहर भाग जाई अब। हाँ। का भाग जाही? देखा ता लड़ाई बिना टाइम बा, इतने ना नून तेल लेके आई गई होती। चिल्लात हो, बगलिए के बैठन कुल सुनत होई तहर भले बतिया। सुनत होई। आउ कचकचाई। जाने तो तोहरे नून तेल ना अटतई। अरे मोरी माई, सही तो बेइज्जती कराई देबे का हमार? देखा ता, जब देखा तब नून तेल लाई पहुंची रही अरे भैया, पड़ोसन। समझौता है का, हमार बेइज्जती कराई हम का समझाई अब जा। जोर जोर सुनाई देब, जौने तोहर मेहमानवा भाग गई। अच्छा चल, हम पनिया पिए के ना देबे, आलू के कहो, अबे चार कलछुल तेल लइ गए रहू, दिहू ना चार कलछुल तेल। अरे मोरी बापा रे, चुप रहा तू, हे बहनी, चुप रहा, चुप रहा, जानू, चुप रहा। जिंदा लेकिन अब चली जा, अब आऊ जिन ना चिल्ला जिन, ऐसन करू, आलू के कौर दू, दुई कटोरी दे दू, भाई दे देबे हम। आई देखत है ललचैया के, ए मेहरारू वहीं तू तो हमार बेइज्जती कराई देबू भैया। हाँ, जा, निकल ले चुपचाप। तू पड़ोसिन हऊ हमार। तो है, हला घटे बढ़े सब ला कौर न्यावा बहिनी, ला, लइच कौर न्यावा। मसलवा न होए, उनकरे मसलवा न होए ना होए। एक दिन ये कहत हिन, जात ही हलुआ बनवाई, तो कहत हिन, "एक कलछुल तेल दई दे, एक कलछुल चीनी दई दे।" हम कहे, "लइ आवे, हलुआ बनाई दे, दी खाई ले तू।" हम जानत रहे आदर्श बहुत बढ़िया है, लेकिन तुहू मेहर बसा है, आज जान गए। खाली आड़े आड़े अब भौजी भौजी करबा और मेहरी के आगे बिल्ली होइ गया। कहो भौजी भौजी करत है? नहीं, नहीं, हम कहाँ आए रहे? आइत रहा। बकाऊ जी। भौजी चाय बने है, दे रच के पी ले। तोहे चाय रुका, वहाँ जहर पियाई थे तोहरे जा। ये मांग मांग पीबे, मेहरारू सामने बिल्ली बन गया। कौन मनसेधू है? देवर है। का हो? भौजाई कहा करे चाहे रे, मारत हन, एकदम सोड़ धोई देत हन। कहो तू ऐसे ये है? हम ना गए रहे। कहीं ना गए रहा। अबे होलिये दिना आ भौजी गुझियो बने हो, चिप्सो बने हो, चाप के चला गया। ए लड़ावत हन खाली, हमका ना रहे। लड़ावत हन। अब तब हम हो तोहे चापब, जाना कि नाहीं? चाहे ता सकते। अब बन करा तोहरे घरे का। कहो, हम गोझिया बनाए रहे त कहत है, "मन चीनिये नाहीं जनात, खोआ नाहीं, नाहीं हऊ," त तू पड़ोसन से गए रहे खोआ नाहीं? तोहे हम खोआ नाहीं गए रहे, वो झूठ बोल रह जे, तोहे खोआ खियाई था। वो झूठ आलू नाहीं बहा, तोहे कुल कौर देब, ना बनउबे। चोरी चोरी जाके पड़ोसन के धनिया नून तेल देता है तू। हम कहिए नून तेल दे? चाय ढोकवा सब हन, घरे चाय तोहे मनई नाहीं भावत। पहले जा आलू बनवा। चला जइही। का बनउबे? आलू बनवा। कुछ न बनाउब, जा। चल। अरे, हमें जाए के बा 10 बज के डाक। कहाँ जाबा तू, नल्ला आदमी, बेरोजगार। नल्ला आदमी। हमें जना कोनो काम ही नहीं बा। जाता तू फरसई कुदार करता, तब चार पैसा आउत। जाब तनी आज घूमे हम। घूमे, इहे करबा तू, जा। बनवा जा। आगी बनाई देब, खाई ली है। बहा लिया है।